अरे राम हो। नंदनिया, ए नंदनिया। पड़वा के नाई मार, काउ चिल्लात हा? देखत है पानी हींचत है तबउ। अरे माई रे, जब देखा तब चाँव चाँव चिल्लात रही बस। अड़हिया बखाइ के हुआँ तै का करत है? 1 घंटा होइ गया नरवा बैठे बैठे, ओमा तै निहुर के का झाँकत है? अबे तक पानी न भर पाए। हियाँ दिनउ रात काम करत करत अघाइ गई है। पनिया लावे में तोहका पहाड़ लागत रहत हमेशा। गई है तोहका 1 घंटा, 4 घंटा लागत बा। हाँ, तो 1 घंटा से हुआँ बैठी है, तो जैसे कुछ समझ में आवत बाटे, हम कहते हैं निकलबा पानी त पता चली, हाथे में छाला फाट जात है पूरा। छाला फाट जात बाटे। न लियावत न जाई, इनका चर्राए लागी। छाला फाट गया। अरे, जब खाई के, यही ढकरा तौलिया पड़ी रहा, कौनो धंधा काम तो है ना। हाथ गोड़ चढ़ा दे, तब खात आई तोरे हियाँ। हमरे हियाँ खाए बैठी यहाँ। इतने तोरे आँखी में गड़त आई, तो बोला दे हमरे घरे वाले, चली जाए अपने घरे हम। हाँ, तो मतलब उन्हें ससुरन का हम जाए बोलाबै, तो ही तोहका लिया जाई ही। अच्छा लड़त यहाँ तब उन्हन तोहका हियाँ छोड़ दे हैं यहाँ। तोहार यह सहुरवा देख के, हराम। आय हे रामा, हमरे अस के सहूर कौनो दुनिया में कौनो बिटिनी के ना होई। जिस तरह का हम अपने ससुरा में रही थे, बतावत हा। तब तो उन्हन के कौनो कनघट ना होत बा, न तोरन कनघट होत बा कि अपने ससुरा में रही हम, दुई बात गम कह के चली, तो तोरे गम होबे न करे, तहु तो ऐसे चढ़ बैठे होबे, जैसे हमसे लड़ जाता है। लड़ही ना, इनकर आरती उतरही। आरती उतरही। ऐसन बोलत होइहीं, तबे उन्हन अघाई गए होइहीं हराम। हे नंदन, यहीं आया, कहाँ गए? यहाँ आया। तोहरे नटैया डाय रही मार। बताओ, नेहवा कहाँ गए? वो हरामखोर कहाँ बाटे? गई है, उड़त है, कतौ या दुआरी, कतौ या दुआरी। तो चार लौंडा संग। नहीं सकते, दुआरे नहीं बैठा सकते, डांट नहीं सकते। काहे हम डांटी? लौंडन संगे उछड़त रहत है। चौरा पे उहाँ देवी माई चाही बैठी रही, उ खेलत है गुलछर्रा उड़ाई। गुलछर्रा जैसे तै गुलछर्रा मारत हो, वैसे उहो का पठाई जात है, ओकर हम कौन मारे? हम कौन तोर ना चना चबवाए लेहे बाटी हम? ये तो यहाँ चना चबौता यहाँ। जितना वो चबवावत यहाँ तो का यहाँ उमर में। बुलाओ ओका कहाँ बा हरामखोर? हम का बुलाई जा हेरे? सब देखत तब एनहन दुइ बिटिया ही दुनो हमरे बस में नहीं यहाँ हरामखोरिन। करबै का करी हम? हेलो। हेलो। कहाँ हो? हाँ? कहाँ हो? अरे कहूँ नाही, बस गौना में ही आवत ही। कहाँ हो आवा तू? जल्दी। हाँ? आवा। तू कहाँ हो? अरे, जहाँ हम लोग मिलते यहीं हैं। ए, बसवरिया के लगा का? हाँ, हाँ। तो ऐसा करा, तू रुकी रहा, हम करेजा तुरंत आवत। दीदी घर पर है बड़ी वाली, जानते हो, वैसे भी जलती है। हाँ? वैसे भी जलती है बड़ी वाली बहन। हाँ, हाँ, वो तो जलत फुकत देख के, लेकिन करेजा दिक्कत जिन, हम आवत हई, बहुत जल्दी आवत हई। ऊंचाई खाल बस यहाँ गिरी ना हम। हो, अब बैठी तो बा हमार करेजवा। आइ गए। और करेजा? गए रहा, सुना हो। हाँ। गए रहा परदेस, का का कमा? अरे चुप रहा तू, बैठे ना, पहले तू पूछते ही हो परदेस का का करा, का का कमाया। बैठा, पहले बताई। हाँ, बतावा। अच्छा, अरे करेजा, तू इधर आवत कहाँ दूर चली जाती है, बैठा ऐसे। मजाक ना, दादा देखत रहे। हाँ। लेकिन जान ला, बहाना पेले हम कह जाते मछरी देखे तोरे गड़ही में। मिले खातिर जान ला, हम पेलाई जात तबो चले। अच्छा, तो चली कहीं घूमे उमे? मन तो करत बा, चली, चली, चल, चलो घूमी आवा, चला। तू कहत यह तो ना, तोको घुमाई देता है। अब आई है, ठीक बा, घुमाई छोड़ब तो कहाँ। वही मोड़वा जौन परे ना, हाँ। वही जलेबियो मिले, ठीक बा? अच्छा, सुनो, हाँ। हमारे जीजा है वहाँ। कहाँ? वो आवत जीजा है। गणिया, तोहरे का बताई? कस ना यार, हियाँ कैसे घूमती है? आए थे जीजा बुक लेने। हाँ? बुक लेने आए थे। बुक ले? हाँ, दोस्त के साथ। ई दोस्त है सर तोहार? हाँ। काहे यार, काहे ये कहा था भाई, काहे बदतमीजी करत हो? बदतमीजी करता ही? ऐसे ना बोला, मैं जीजा है। अरे जीजा है तो हम, जीजा है, बेइज्जती करी का मारू? का बेइज्जती करत है तोहर? एक बात बताओ। हाँ। अबे तोर खाए खेले के उमर, त दोस्त यार बना के बैठी है। यार खात यहाँ, खेलत यहाँ, और का करी? चुप रह बे, दिमाग ना खराब कर। अरे यार खेलता ही तो यहाँ ये रोज। चुप बे। ज्यादा ना बोल, सड़ुआन हमार सर तक घूम, मतलब का घूमता? अरे तो यार, तोहार सड़ुआइन हो चाहे जीवन हो, उसी का मतलब हमारे यार, मतलब दोस्त, थोड़ा दोस्तीपन बा, घूमत यही। आज तलक हमार सड़ुआन हम सारे दोस्त बनउबे भे, तू का बनावत है? अरे यार, गाँव के बेचारी कहत है, "चला कापी ले," हम कहे, "चला।" हाँ, तो भाई बन जा, दोस्त काहे बनता है? का यार, तू एकदम लंठई है का? काहे? बतावत है, भाई बन जा, ऊ बन जा, हियाँ आ। जेका दोस्त बनावा कर, तो भाई के समान बनावा कर। ठीक है ना? ठीक है, ठीक। चल बैठ साइकिल पे। ठीक है। यार, दोस्त बना के घूमत नहीं है। चल घरे। ए, हम कहाँ मरावे गया ही? तो भाग सारे घरे। अरे यार। पागल सा सुनना है, दोस्त यार बना के रखे हैं हम। सरवा कहाँ 20 पुस्तक तक पर है? चल आओ, जल्दी आओ। पापा, ओ पापा। का? देखो जीजा आए हैं। जीजा आए यहाँ? हाँ। अरे तोहार जीजा आए यहाँ? हाँ। तो कुर्सी उर्सी ले आओ, बैठावा ना। अच्छा। बैठावा। घरवा में? अरे वहीं बैठा लिया तू ना। चला ठीक है, यहीं बैठा, छाँव बाटे हुआँ भाई मर्द हो सो भो। अच्छा। पलागी। खुश रहा, खुश रहा। और बाबू ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। बैठा। अरे बाप रे। कहत ही? हाँ, और तबियत उबियत ठीक बा? हाँ, तबियत पानी ठीक बा, कहत ही। हाँ। एका देखते उखते नाहीं का? का देखी, देखत वही खड़ी बाटे। छोड़ हमार हाथ, छोड़। खड़ी रहो किनारे। जब हम कहत रहे कि एका भेज दे हमरे खियाँ, तब तो कहा, "अरे नाही मेहमान, हमरे गौना वाले का कहिए, नात रिश्तेदार का कहिए, हमेशा जीजे खियाँ रहत है।" हाँ? तब खड़ी रहो चुपचाप। बतिया सही कहत है मेहमान, नाही, घर कमो धमो रहा नहीं चली जाते, त जौन है घर कमो कैसे होते, एक मारी नहीं जाए दिया। चुप रहा, देखत है कितना काम धाम। ए, खड़ी रहो चुपचाप। का खुदनियावत रहत है रे तैं हरदम? का कहत ही हम? का? जब हम एका कहे भेज दे, अब हियाँ मतलब गुलछर्रा हुआ, तोका अच्छा लागत बा? नाही हो, कहाँ गुलछर्रा चली गई रे? चुप रहा, हम देखत ही अपने आशिक साथे घूमत बाटा, ई बतावत है, सुनाई होत। ई का बोलत है यार मेहमान तू? मेहमान देखा, मूड ना खराब कर हमार भके, ठीक है ना बाबू? देख, गाल ओल हमार सोहराए के हमका पटावे कोशिश ना कर। ऐसे चुपचाप खड़ी रहो, दिमाग ना खराब कर हमार। का भा? का भा? तै का कहत है, खड़ी होए का बोला, कहत है, पानी ओनी जल यहाँ, पहले इतना दूर से आ यहाँ। जा रहे हैं, जा रहे हैं। जा, दिमाग ना खराब करना, उठा ले जा अपने घरे, बताए तही तोका। हाँ, तो का भा, का? ई अपने आशिक साथ इतना तू गुस्सा ना, हाँ, दोपहरिया में आया। अरे यार बाबू, हम जब देखा तही तो हमरे गुस्सा न लागे, सड़ुआइन अटे हमार। हाँ? हाँ, हम तो ओका हम एकदम लड़किया के नाई मानी थी। अरे ठीक है, तोहरो जिम्मेदारी बनत है, कहूँ गलत देखा तो डांटा फटकारा। हाँ? का इतना गरमान जाता अरे तो हम देखे तब तो हम तोका वो रहन देते ही हो। नाही हो, खेले गई रही है। खेले ना, अच्छा। एकरे उमर के लड़किया बाटे, उ सार का खेले के साथे? तू समझत है, समझा? और एका तनी ध्यान देवा करना, खराब होइ जाई, पढ़ाई लिखाई सब बर्बाद होइ जाए, जो अंदर पैसा खर्चा करता है ना, सब नाश होइ जाए। उन्हन दुन्नू सठवा पढ़त हिन, हाँ। तो किताब उताब मांगे गई रही हुए, वह दुन्नू मिला अपन चर्चा करे रहा हुई, हमें गलत देखे हो। हम ऐसे पूछे तो हमका का कहा कि हमार दोस्त आटे, मतलब ऐसे कह दे कि हाँ भैया, मतलब कि हाँ जीजा, हमार भाई है, मतलब इस पद में का लागत है। भाई दोस्त भवा ने हमार तोहरो अकिलिया एकदम भ्रष्ट भाई बात है, पता चला नहीं ठीक है, फिर कौनो बात ही नहीं फिर। ले आओ तो पनिया का कट है, ये अखरम सुनबे नहीं करता हरामखोर। दीदी, ओ दीदी, जीजा आए हैं, थोड़ा पानी नहीं पिला दो। के हमारी हो? हाँ, जा पिया देबे तो खुश हो जाइए, अभी तो आए। कब आए मेरी? अभी। देख, तक पानी तू ही ले जा तू तई। अरे, आप दे दोगे तो खुश हो जाएंगे। हम दे दे तो खुश हो जाई। ओके। का रे, पानी ने? हाँ। अरे ठीक है, हमका लिया आए बरे आए हैं का? हम बिस्कुट ले जाते ते पानी लेके आओ, जल्दी, जल्दी ठीक है, जाओ। जल्दी आओ। इधर पनिया ले आवत है कि और? चला, चल, चल, पनिया दे, पनिया दे। दे। ले, फोन कर दिया होता तई से हम बाबू कब तब जान जाए, तब बना के रखे रही। पूछ। चुप रहा, कई बार फोन लगाए, जय बार लगावत है, तय बार कब्रिस्तान से बाहर बतावत बा। का कब्रिस्तान हो? अरे, मोबाइल में कहत ना कि अभी आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वो मतलब कब्रिस्तान से बाहर हैं। हम कब्रिस्तान कब्र क्षेत्र से बाहर का तो कब्रिस्तान का तू अरे हाँ, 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 हाँ। हो, ये हमारे मुँह से ना आयत, हमार जुबान काट लेबू। हैं? ए, अच्छा, हमका लिया आवा, आई, हाँ? और का पागल, तोरे खातिर आई हम। ले, तोरे छाती पे जरत रहे ना हम। हमार भतार हमका नाई मयात का, का लिया आवा आई है। ले, ले, देख ले। कहा त यही सहूरे हमका रखते नहीं। हमार तो यस के सहूर, हमार भतार ऐसे मयात ना कि हमका डोला बार बार लइ जाई, एक बार लइ जाती सबने, हमका बार बार लइ जाई हमार भतार। बात करा। बिस्कुट और खाई ले? खाई ले, खाई ले। अपन नंबर दे। का? ताई का काना हम फुसुर फुसुर करती है रे? नंबरवा? हाँ, चल, ले ले, बाद में ले ले। लिया चली का इहू का? हाँ? लिया चली का? कई बार कहे तो लिया चला। तो नंबर का करबे रे जीजा? हियाँ बाबू का फोन कर बतियाए। हाँ, हियाँ फालतू घूमत बा के लिया चला हुआ। चलिए, हम पैक वैक करी। हाँ, पैक वैक करत रहा। देखे ढेर लौरियाए जिन जीजा से, आवत है हम। न माता दार झर जाई। नेहवा, हाँ। खड़ी होए का करता है? जा खाना वाना निकाल, मेहमान खाना वाना जा रे पापा, जो देखो मेरे ही पीछे पड़े रहते हो। पड़े रहते हो ना, पड़े रहते हो, का होत है मेहमान? पता नहीं। मेहमान? हाँ। बैठा, बैठा, खाना खाए जा। बिट्टे। हाँ। ले आवा खाना। आवा दाही। ले आवा, ले आवा मेहमान के खाना। और ई लोटा हटौबे नाही भाऊ। दा। ले जीजा, खाना खावा। पनिया लेके आवा। हाँ, लेके आवा, ले। खाते काहे नहीं जीजा? खात है सड़ुआन, खा। खियाई का अपने हाथ से? अरे तू खिया दे, जान ला हम जन्नत होइ जाए। खाता न का लखाता? खा आराम से, खा जल्दी, खाई ला आराम से, कौनो दिक्कत ना है। कहता देखी बात कही। का? हियाँ आवा किनारे। का किनारे का है? या किनारे आवा तनी से। का हमका उठावत है? जा आवा जरा बताइए, सुन लो। आवा। का? कहा तई? हाँ। मुर्गा उर्गा नाय बनवाए यहाँ का? हैं? अरे हम सोचे कि यहाँ पहिल जब से आ गया है ना, तब से तू उल्टा सीधा बोलत हा। अब हमार मूड बहुते खराब होत बाटे। त हमार खुदे अरे, जौन हमरे बात, तौन हम बना के देहे ही खा, और तू हमसे मुर्गा मांगत हा। अरे यार, हमरो मूड खराब होता है। कई महीना अरे, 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 ई का मारता है? ऐसे मरबा का? ऐसे हम जब से आए यहाँ, तब से हम ये देखा तही कहूँ, वो का कुछ कहा था, आ जौन बना के देहे, वो का जौन है, कहा था मुर्गा खाई यहाँ, यहाँ। जौन है, ये खास के हम अपन बिटिया हम खियावत ही, आ तू अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। दीदी, ए दीदी, मत मारा, मत मारा, मत मारा, मत मारा, मत मारा है, मत मारा। ए बाबुआ, पगला ना गया का तू सठिया? पगला का? जौन है, कैसे मेरे भतार मारा था? जौन है। बिना मतलब मारत है हमका। मैं बुराई कर रहा था। जब से आई है, तब से सुन पहले। अब वही मारता न झोटा उचार की सुन पहले, हम इनका कहे, "बाबू मुर्गा ना बनवाए है का?" यही बात गुस्साए गए ने। अरे मैं भतार मुर्गा ही खा लेता, जीव नाहीं मांग ले बाटे। अरे तो मुर्गा खा रहे हैं, रहन है, तई का हम जानत रहे, आवत बाटे, हम एक मुर्गा बनवा जाई, फ्राई करा जाई, हमार तो अरे हम भूल भाल जावे कि हमार बाप आज का हुआ। ये बताओ, हाँ। ये बताओ। काहे? दिमाग जल्दी खराब का? इनकर दावा देखा चढ़ी आवत है, मूड़े पे हमका मारे बरे। जा भैया, लड़ा। झोटा उचले मर जा। चाहे जो कुछ करम, जाए तो अपने घरे। घरे जात हिया है। ए, इसके तहार चरित्र रही, हम ना रहब हियां अंदर ही। चरित्र का? एक साथ से हम तोका बैठा खियावत ही, लेकिन कौनो समझ में नहीं आवत। इन्हन कबो देखे तके या ने, और या जाए बाटे, त मुर्गा मांगत बाटे। अरे, एक साल से खात हमारा आदमी एक ही टाइम खाए बेरे मांगे से। एक ही टाइम। तोर छाती फाटी जात। फोन करके आए हो ना, तो संदेश लिख के भेजते होते। चुप रहा, लगावत है। अरे बाप रे, देख, बिना मतलब, बिना मतलब मारता है। बिना मतलब मारता है। ए, आधा घंटा भर रोक नहीं पात रखा, मेरे भतारे हाथ उठाए बर जिन, समझा? कब्रिस्तान से बाहर आओ तो हम का करी, हम लगावत रहे फोन। कब्रिस्तान आवा, चालू कर, जा। हाँ। सूरी सुहागे पा चाहे ता नटाई जराई चल रे घरे, चल। ना रहब हियां। रहा ही राज करा। तोरे आखिर तो हम ऐसा किरकिरी भई है। घर में आ रहा है क्या? वही मुड़े चढ़ाए रहा जिंदगी। चल घरे, चल। अरे भतारे की इज्जत नहीं हुआ, माऊ ना रहा। साड़ू भाई, का भवा? ई कैसे हमार माटी उटी तू कहाँ चला आया यहाँ? तू कैसे माटी उटी लगाए है? तै जा, हम तुझसे बात ना करब, जा भाग। काहे बतिया ना करबा दोस्त? अरे पासा पलट के का? ए, जानत है, इहे फंसाए बने हवा का? अरे इहे मिला रहा हूँ, अरे हम का करे, ऐसे का बात करे सारे हम? यही तू देखे रहे। का कहत क्या तू? कुछ ना, तू जा अपने घरे यार। चला जा, हमारे घरे का आपसी मामला है, बोला ने। ऐसा करा। जाता ही जाना, जाता है, तोरे घर ना बात बात। हाँ, जा। हाँ। अरे, त ए रड़ुआ, त अपन धोतिया ओतिया ले, जा, जाता है, जा। अरे, राड़ कई दे तो मैं फूंक के तापा फिर। जा सारे, चला जाता, हमारा रास्ता खाली होइ जाए सारे। जा नीच कर सारे। का बा, काका? उठा। अरे, उठा। क्या बताई यार, एक तो कुछ समझ में नाहीं आए ना यार, ड्रामा कइ देत हिन, बहुत दिमाग खराब होइ गवा बाटे। कहो काका। हाँ। ई बतावा, उ तोहका मारे कि तू ओका मारे? नहीं, मारे वाली बात ही ना रही। हाँ। हम यहाँ हमारी उन्हन के गुस्साने है, मारे दौड़ा रहे हैं, हाँ। ताकि हमारे बिटियो, अरे यहाँ दोनों मिलना चला जाते, उ लिया ना जात रहन। ये हमार दिमाग रहन ही कौनो सूरत भेजे के, ताकि दोनों के रिश्ता एकदम बढ़िया से बना रहा। ई बात ठीक बा, जाए दे, कौनो बात ना। कौनो दिक्कत हाँ, नहीं, जाए। जा, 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 तू अब जा, हम आपन हम घरे जाई? हाँ, तू जा अपने घरे, जा, जा, ठीक। जा, हम आपन देखब।